बिटिया बहिन का उल्टा सीधा बोल देत है, हम का करी? अब पूत हो नाई जी मानत है, अपने जे नहीं, कैसे नहीं खेले? नहीं खेले। कैसे नहीं खेले? पैलगी करा जाता है, गोड़ छुआ जाता है आराम से कि मने ऐसे गोड़ पकड़ उड़ी दियो। का बताई भैया, एक ठो हमरे लड़िका है, तो हमें कचुआ दी थी। अब दुनिया मुँह देखावे लायक ना है, हम कहते कहाँ चला गए, कहाँ ना का के जे का। हाँ, पूत है हमार, लेकिन अब का बताई, जीव नाहीं मानत है। कहाँ लेके चले, एक हम सारे छोड़िए कि हम छुट्टी मिल जाए भैया, हमार तो जीव कचाई गवा है। जहाँ जाओ तहाँ जा कहूँ उखड़ी गन्ना तो केहू मसूरी उतूरी उखाड़ी, कहूँ केरा उखाड़ डारी, और रोज रहना केहू मुहारा बैठी तो केहू बिटिया बहिन का उल्टा सीधा बोल देत है, हम का करी? अब पूत हो नाई जी मानत है, कोनो जेल हमको लेके जाई, लागत बिलाई जाए परी, हम का करी? हम कहाँ चला गवा, कहाँ नाई चला गवा, बाबूजी तो बहुत कचाई गवा है। सुखराम बाबू हो? क्या भैया? क्या हुआ भैया? का लड़का है, मर्दे कोनो करम लाग ना है, लड़का चट्टा है। का है बाबू, का लड़का का झगड़ा किस से गन्ना चरखा रहा, गन्ना तोड़ ले, 200-300 रुपया वो सुन लेके बनाए जब उन लीक है, तो बता रहे हैं, तो कम से कम रहने खातिर तू झगड़ा तू तो लड़का हो, ऐसे है, ऐसे है। ना, अरे, हाँ, नीचे लागत है। जगह चोरावत है, ले ले भागत है। सुनो। हाँ। लड़का तोहार ना हुआ। हाँ। उतना हरामी है। हाँ। ये का बताई, अब उनके गुप्ता जी का वो है, डब्बा लेके भाग गया। अच्छा भैया, हमारा लड़का ना, तोहार लड़का है, कम से कम पूछे तो भैया, भैया झगड़ा कैसे भा, का है, बताइए, कुछ हमहू जान पाई। हमरे मैया गन्ना तोड़त रहे तो हम बोल दियन तो वही कत्ती हमें मारी नहीं, हमारा पैसा वैसा छोड़ लेके भाग गया है। कौन ओर गए है? वही लंगिया भाग के गया है। हाँ? वही लंगिया भाग के गया तो है। ठीक है, आओ तो उन्हें मिल तो बताए हम। सुनो। हाँ, सुनो। बहुत मानन तो तू आ तो हाथ हो जा। हाँ, तो माना तो हाँ, आखिर कैसे? वो यार मर्द एकदम अच्छा, तोहरे लड़के, यह तो हाँ, तो सुन तोहरे लड़के को नुकसान के सुन ले, बगर दोष से बहुत उचबकाहा लड़का है। हाँ? बहुत चोर है। तो ठीक है बाबू, उचबकाहा है तो बर्दाश्त करो, तो बढ़िया तो तोहरो लड़का हो जानो। वो हमारा लड़का है? अरे गाँव में तो सबका लड़का लड़चट्टा हमारा लड़का हुआ है। लड़चट्टा हमारा लड़का हुआ है। हाँ, हाँ ना। हाँ, लेकिन आवे दो आज उन लोग तो भैया के बताए, हम लोग पूछी कि मैं काहे झगड़ा के हो, का गन्ना खुली तूरे की कैसे झगड़ा भा है। आओ आज उन्हों का आज नहीं, उन्हों तो आज करनी बनाई देब हम उन्हें। हमें छह दियो और तोरे दोनों जने पाँच दियो। ठीक, ठीक। पत्ता पुरान हो गया, नवा लाओ फिर यार। बहुत पुरान हो गया, निकलते ना पत्तवे। मजा ना आया तो काल सबे 5-5 रुपया मिला दो, नवा ले आओ जी। हाँ। बस होइ गए। चौवा चोर है, चलो। चौवा चोर। चलो फेंको बाबू। कहाँ हो? कहाँ जात हो? छो, छो। ओ, अरे, हम जाइत हो। ससुर हमार खदिया दिया कुल यहाँ गिराई के भाग गवा। आओ तब तुम्हें अब्बे बताई था। पहले भैया पंजा। ये बे। कुल ताश खेलत है। पंजा दिया हो हमहू तो? खेलत। हाँ, पंजा दिहन। तो पंजा हमार लाग, हमार जोड़ हो गेले। हमहू खेलब हो तो सब हमहू। का होइगा हमार, ठीक है बो? नाही, नाही खिलावे के हो। काहे नहीं खिलावे के? नाही खिलावे, हमार गन्ना वहीं तूरिस रहा, हमार गन्ना हमें को वहीं मारिस रहा। हम खेलब। नहीं, हम खेलब। नाही खिलावे के हो। ताश हो यार, अब नाही खेले। तो हम नाही खेले जब क्यों? नाही खेलो, नाही खिलाओ जी। कैसे नहीं, कैसे नहीं खेलेबो? ये कैसे नहीं खेलेबो? नहीं, दिमाग ना खराब करो। कैसे नहीं खेलेबे? मार, और मार, मार। तुम चलो, चलो यार, हम कहते चलो। भाग रे। भाग, तब का? मेरे घर डंडा लावे। चल, ओकरे दास कहते चलो। ए, चुकलन काका। का हो भैया? देखो, तार लड़का हमरे सबसे झगड़ा कीसी, हमरे खेलत रहे ताश, सुबह ऐसे झगड़ा कीसी, हाँ। हमरे सबका पता नहीं रहा, तो वो पहुँचे कहीं खिलाए लो, तो ये कहिस कि मतलब हमार ताश हम नहीं खिलाए, हमसे झगड़ा किए, तो हमरे कहीं हमरे नहीं खिलाए बे। अच्छा। ये कहते हुए झगड़ा किए, हमरे सबका मारी नहीं, हमार के भाग, ठीक नहीं, वो समझा ले, बहुत बुराई हो जाई। वो हमें दूसरा बार मारे नहीं, उन्हें समझा लियो अच्छे से। भैया, ये दू ठो धन मरी जाती भैया, मरा जाते हम। अरे बहुत दवा हम कचुआ जी भाई। देखो, मिल के रस्तों में तुमने फिर बड़ा हाथों पूरा जाए, तो समझ लियो। पूरा जाए। अरे बाबू, चल बता, मिलबे करे। बताओ, ये लगे, मिलबे करे, चलो। ठीक है बाबू, जाओ, लेकिन आवे तो बताई। बहुत वो रहना भैया, हाँ, अब आवे तो ही लगे, बताए उनके हाथों वाला तू तो बैठा दी, तो छुट्टी होई लगे, हाँ। जा भैया, ठीक है। कमर मेरे हमारा गुदरिया में। आई तो शुरू कर, हाँ। ए, भाग अभी। आई दे। कहाँ, कहाँ रहे रे? हाँ? अरे, अरे, कहाँ रे सारे तेरे, हैं? कहाँ रे? कितना गुंडा हो गया, बताओ? घूमे गए अंदर। अरे, अरे, गन्ना का तूरे रे, हैं? हम नहीं तूरे रहे। क्या तू हम तूरे ना? हम नहीं तूरे रहे। ठीक है, ठीक है। हम बिना भरे नहीं, तू चल, चल। अब रात हम तो ना रखे, छोड़, चल। हम नहीं जाबे। हाँ, बिना भरे हम नहीं जाबे। जाबे, नहीं जाबे। हम नहीं जाबे। नहीं, तो हम नहीं तो करो, हम मुसले नहीं करबे। हैं? हम दूर, हम नहीं जाबे, हम नहीं जाबे, हम नहीं जाबे, हम नहीं जाबे। चल, चल, उठ, उठ। हम नहीं जाबे, हम नहीं, पैदल जा, पैदल। पैदल हम नहीं जाबे, हम पैदल नहीं जाबे, ना दूर पैदल, हम नहीं जाबे। पैदल जाबे? नहीं। पैदल। घोड़ा मंगाई? हाँ, हम नहीं पैदल जाब। चल बैठ ससुर, मैं कहाँ बैठ। चल बैठ, मैं कहाँ, चल। बैठ। बैठ, चल नहीं जाबे, चल। चल, तेरे मामा के हम तोका छोड़ के आई। चल। चल, हम तोका छोड़ के आई। बैठ। बैठ, पर, पर, पर। बैठे तो है। चल। चल, तेरे मामा के हम तोका छोड़ के आई। भैया, कहीं पैदल चल थोड़ी दूरी। ना, हम ना पैदल चलब, हाँ। नहीं भैया, उतर पर, बहुत थक गए, ना, हम पैदल ना चलब। उतर पर भैया। इतना दूर ले आए, देखी तो कमरिया कुछ कम हुआ कि नाहीं कम हुआ है हो। भैया रे। हाँ दादा। अरे हो देख नदी में जौन करारा अरार गिरा बाबू, हो दिया। हाँ दादा, छिटकिया जा ऊपर आ हमरे गिरा। हाँ? अरे, छुपाए का, चल, चल, तू पैदल चल, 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 तोका धूर दूर बचा, तो मामा के यहाँ कह के हम आई, और हम कचुआ रही थी, खूबड़ खाबड़ रास्ता है। ए दादा, ई बढ़िया आवा ही, बड़ा दूसरा रास्ता होइगा, काम अनुकूल खराब होइगा, बढ़िया से थी। तो अपना लोग पटे लेके आए हो? पटे लेकर कहाँ से? यार, वो यही तू गिर गया। उठो। यही मेर चलबो? यही मेर चलबो, तू हमें सोच के वही जाओ, हरामी की, हरामी पर है जो तू आज में। पूरी याद मिलेगा कि हो जो तू, समझो? चल। चल। चलो। पकड़ हम ये चल। चलो, नहीं, नहीं, जब कहा लड़के सुधर जात है, तो ले चलिए, मुँह कराए वहीं। और सुधर जाते तो ठीक है। हाँ, हो भदेला भैया। क्या हो भैया? ए, तो पहुना आए हैं हो। अच्छा, चली। ए, ये का करे ले आए बहनों? कहीं, अरे, बहुत बड़ा चपराहा आदमी है। Oh, no! देखो का हो, अच्छा चलित है, पहुना आए हैं तो। और हो पहुना, का हाल है? आओ। बढ़िया, बढ़िया। जय राम, जय राम, जय राम। और का हाल है? ठीक है। पहला भी मार रहा। गिरा पड़त हो। उठो, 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 उठो। पहले की गिरा, तुम गिरा पक्का पड़त हो। अब मारा बाबा भड़ाक से बस अब दुरुस्त हो जाओ बस अब। ई मेरे पैलगी करे जात है, गोड़ छुआ जात है आराम से कि मने ऐसे गोड़ पकड़ उड़ी दियो। तो हम गोड़ में तो पकड़त रहे ना। ससुर तोहारी है, आदत बुरा है। का बुरा है, हम गोड़ में तो पकड़त रहे ना। कच्चा कह दियो हमें तुम्हारो। अरे अच्छा छोड़ो, पकड़ा रह दियो। आओ सुनाओ का हाल है? और सब बढ़िया है। बढ़िया है? हाँ। आओ चलो बैठा जाए। चलो। आओ। मारी चोटवाए दी बहुत। अरे। आओ बैठो। तब और बताओ। और सब बढ़िया है। ठीक है? हाँ, और सब ठीक है। तो ठीक है, तो आज रुको, अब सुबेरे जाओ। रुको, रुको, रुको ना। हाँ। रुको, लाइन आई है। हाँ। हाँ, ये लाइन है, भैया कहे कि चला जाए, दसरथ है, वहूँ से दीवान हो जाए। 10, ये रुकी? हाँ, ही रही है। अच्छा, हम चली थे ना, देखो, दिनों बैठा जात है। अरे, हम तो कहत रहन कि रुको, इतनी टाइम में सुबेरे चला जाओ। पहले ना है, दू ठो धन पसी तो घरा। अच्छा, हाँ, वो तो हाँ, है। हाँ, चलो। अच्छा, चलो, ठीक है, तब, ठीक। तब जाओ तो। ठीक है, रहा दो, कोनो दिक्कत नहीं परी, जाओ, कोनो दिक्कत नहीं परी। मामा। हाँ, कहा बहने? बड़ा गुलगुल सोफा बनवाया। बउराऊ, ठंडी इतना बुरा है, और जहाँ तो पच्छू मुहारा बहुत खराब होत है। हाँ। जान पाए तो गुलगुल नहीं रही तो सूते में रतिया में ठंडी नहीं लगी बउराऊ। नीक, नीक, हम ये हाँ। हाँ, हाँ, सुते तू। हाँ। ठीक। तो हम जात रहेन तनिक गौवा महिया, ना? हाँ। और तोली तू रहो यहीं। ठीक है, जाओ, जाओ। लेकिन जाओ ना कहूँ, घर ही रहो। हाँ, कहूँ नहीं जाओ। ठीक है? जाओ। हाँ, हम जाइत है। एक मार भैया, 5 रुपया। नाहीं परा। बताओ। पैसा खेलत है मनो यार, हमहू खेलब। तोहरो नहीं परा, भाग गया। अरे तो 100 तोर चल। है, हमहू खेलब बाबू। नहीं बाबू, तुम्हारा नहीं, हमें ना खिलाओ। ये खिला लो बाबू, हम खिला लियो भैया। नहीं, हमरे यार पोर है। अरे हमरे छोट छोट खेली थन तब काव। अरे हमहू खेलब, हम यार जीत ले जाबे, हमहू खेलबे। काव कहते यार? खिला ले। काव कहते बेवा? खिला ले। चलो ठीक है। चलो। चलो। अब की इनके दान है? जल्ला। जल्ला, जल्ला, जल्ला। लाओ, लाओ, हमार चलिए। हाँ, हेलो। पैसवा दिखाओ। पैसवा हमार छाका जान लो उधार है, ठीक है बा जी, तब तो ले लेंगे। हाँ, ठीक है। तो कजो बेईमानी करो ना। हाँ। सबसे बड़ा बेईमान तो तू ही लागत है। का बेईमान है रे? अरे, बहावे दे, बहावे दे। बोलो। ये छीवा छोड़ाओ, 10 रुपया है। 10 रुपया, 10 रुपया। सबका है? हाँ। बेईमानी ना करो। हाँ, चल ठीक है। का है? अब भाई जाने से जल्लवा करी, बेईमान है, बेईमान। ना, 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 बाहरे के, बाहरे के दिया, बाहरे के। ना, बाहरे हाथ काहे बीच में करी? हाथ करी ना लगी, छिन्नी तो ना है, बाहरे के। ना, वैसे कैसे हमरा में? आओ, बाहरे है, बस। ना, ना, वैसे। हमरे यहाँ वैसे हुआ था, हमरे यहाँ। अरे मार का मार। मार पाए के सारे काम भरे के। बेईमानी करी सारी। बेईमानी करी। जाई तो अपने मामा से कह दी। जा, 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 भाग, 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 तेरे भाग। भाग, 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 भाग। मामा, ए मामा, ना आए लागत बे, ना आए। अरे, मैं मारी नहीं। भाई, अब कह दे बब्बा अपने मामा से अब्बा कि मारी नहीं हम सब मिलके। चली देखी हो, बहिने हमरे का करत हैं। का बरे? हमें मारे नहीं दुइ जने। के मारा है? हम ना चीन्ही तनी गौवा के, हम खेले गए रहे, मारी नहीं हुई। तब ससुर तुम्हें कहे ना कि ना जाए यहाँ से छोड़ के कहूँ, तो काहे के गए रहा वहाँ? गए रहे खेले। खेले का खेले रहा? मैं तो पैसा खेलत रहे। पैसा खेलत, पैसा खेलत, पैसा खेलत, पैसा खेलत हो? हैं? तू सुधरबो नहीं, यही नाते से वो पहुना कह के रहा कि ये कि तू कुछ सुधर जाओ, सुधर जाओ। उठ, उठ, रोने लगे, उठ। और सुन, जा वहाँ घारी में से गाय का खोल ले और ले जा चराओ, चल, चल, चल। Oh no! बाबूरा, कछुआ डारे तू, उन्हों कहिया आया है जब से तब से। ए, गइया खाक रे, वका, गइया खाक, वका। अरे तो ही। आका करो, कोई नुकसान ना करे, नहीं तो बहुत मारा जाबो। उन्हें नुकसान करावे ला है। हाँ। रोज रोज नुकसान करावे तो नहीं जाने थे। ए, ए, देखो गइया वैसे तो नहीं जाते। हट। हे बिगड़वा। हाँ? तो यार दोस्त भाई, हमार गइया देखा कर, हम अब्बे आई थे यार। हट। अब्बे, अब्बे तो रोजे कहा था, हम ना दिखाऊँ को, जा। अरे तो रोजे देखा तो आजू देखा कर, अब्बे आई थे यार हम। नहीं, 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 रोज, रोज हम ना चराबे, कितने दिन से तोर गाय देखी रे? थोड़े काम है दोस्त, अब्बे। नहीं, थोड़े तो रोजे कहा तो हम ना चराबे, बे, नहीं, नुकसान है। ए, यार देखा कर, अब्बे हम आए थे, वो जल्दी से चलावे, हैं? गोहूँ, वहूँ, अब्बे केहू चर लिए तो मरबो करी, हम ना देख। यार, ये गइया ही ना देखा थे, अब का हुई यार? देखा कर बाबू यार, हम चला जाते हैं, आई से बहुत जल्दी से चलाए बे। अरे तो रोजे कहा थे यार, अब चलाए बे, अब चलाए बे, लेकिन आओ तो आओ ना, रोजे आई बे, अब हम तुरंत चलाए, बस जाए से काम है, आई थे। तोर मामा रोजे पूछे थे, "कहाँ जाते, कहाँ जाते?" हरामी होकर ओकर न जाए दिया करो। अरे यार, तो ते देखा कर भैया, अब हम आए बहुत जल्दी आ जाओ। हाँ, जल्दी आ जाओ। हाँ, ठीक। नुकसान करी तो तू ही मार खाबो, हम ना जाने। नहीं तो देखा कर, घुमावा कर गई है हाँ, ठीक है, जाओ। हाँ। ये तो हाँ। देखा करे हो। लठिया मार लिया, हम आई थे जल्दी से। भले बहुत लठिया। जल्दी आयो। अरे भैया घरे दादर लगाए बजाए दी। अरे मामा हमें गाय चरवा चरवा मार डरी हम पे। पहिर वहिर ली तब जाए भी लागे। ए बुजरी जल्दी हुआ तो नहीं। दिनों बैठे वाला है यार। दादा हो, ए दादा। साहब है। हाँ, अरे। ये का भवा की? हाफा था पता नहीं, हम घरा देखेन, घरा रहबे नहीं कियो। तो हम कहीं जाते हम जान गए खेतों में होबो। हम कहीं जाते साग ले आई, बना डारी, साग भात बन जाए। अरे साग उग छोड़ो। हाँ, तो का भाई? अरे हुआ मामा के बहुत तबीयत खराब है। हाँ? हाँ? मामा के बहुत तबीयत खराब है, दूध वूध नाहीं सरकत है। के जानी का भाई, तबीयत बहुत खराब है। अब ऐसा है कि देखे को तो जाओ, देख आओ। हाँ? अच्छा। हाँ, बलाइन ही कि तनी उनसे मिल भेटाए ली। हम ऐसे दौड़ते हफ्ते आए ना है। तो ठीक है, ठीक है, चल, चल, हम आए, चल। लेकिन सुनो। हाँ। जाए तो आराम से जाए, जौन बंधवा है ये रस्तवा में, हाँ, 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 हाँ। बहुत बड़ा पेड़ है वहीं बरगदे का। हाँ। अब जौन करारा भूत रहत है, चैलवे लेकर खेदत है। भूत? हाँ। बे बौरहा में भूत का करी? हाँ। हमहू चैलवा लेके जाब। हाँ, तो ठीक है, आओ, हम चलित है, हाँ? चलो। चलो, हमारी चलित है, अब पहलिया तो दादा के लगाया है ना, पहलिया चली मामो से दिल लगाए फिराइ दी, तब ठीक है, नहीं तो इन बाज बाज हम रहबे, गाय चरवइहैं, परेशान हो जाबे। हाँ। मामा हो, ए मामा, मामा, ए मामा, मामा। हाँ। अरे, काहे यहाँ पर थे? और गए अरे। तो काहे छोड़ जाए? गयवन कहीं वहीं छोड़ जाए ना, गए ना घर हम। तू ससुर तोहार डेली जो है ड्रामा रहत है, वो कुला संझा का हमसे बतावत है कि पता नहीं कहाँ चला जात, जैसे गाँव में पहुँचाओ तो कैसे कुका कह के तू चला अरे रोज रोज तो घूमे जा रहे ना, आज हम घरा चला गए ना। घर? हाँ, तो सुनो बताई। का भाई? दादा के बहुत तबीयत खराब है। दादा के हाँ, पानी उनी नाहीं सरकत है। हाँ। हाँ, अरे खुरपी से मार से दतवा तो नाहीं उठत है। खुरपी से? हाँ, दतवा तो बैठा है। हाँ। अब कहेन कि बलाए दो उनका, हम तनी मिल भेटाए ली। और तुम मिले भेटाए हो तो चला जाओ। हाँ, हाँ। तब ठीक है, तब जाई था तब हम। जाओ, सुनो बताई, हाँ। एक बात है, जौन बंधवा पे यहाँ मोटका पेड़वा है बरगद वाला। ओ वाला? हाँ। तो जाओ वहाँ। हाँ, वही, वही। अच्छा। जौन करारा भूत रहत है वहीं, चैलवे लेके दौड़त है वो मारे। अब बौरहा, भूत प्रेत का हम डराई थे, और चैला लेके दौड़त है तो हम यहाँ से चैला लेके हाँ, तो लेके जाए, नहीं तो चैलवे लेके खेदत है। अरे मार गिरा देबे तू वहाँ पर। अरे हाँ भाई, कौनो मेर का हम दूरे थे, ऐसे बगलिया के आए ना तो आए ना। तो ऐसे कहीं आए हैं? हाँ, तब का? अच्छा। हाँ। अच्छा, ठीक है, तो तू यहाँ घरे खाना वाना बनाए लियो, हाँ। ना? और हम जाए तो पहुना का देखे तो। हाँ, जाओ। अब मजा आई। यह लंगियो लगाई दिहन, वह लंगियो लगाई दिहन। अब मजा आई। यह लंगिया चले अगवा मामा, पहले दादा आइबे करिहैं अब। यह लंगिया मामो जइहैं। अब हमार ठिकाई। अब चले वहीं भिड़े, तो हमहू चलिए से पिछवे देखी थे का होत है, कौन मेर होत है। का बताई, चले चले रातो होई गवा। अब हर लड़के मामू तबियतो ज्यादा खराब है, कहूँ मुड़ मुड़ाई गए तो उहो का आफत हो जाई। अब बरगदो पेड़ो आई गवा, कह रहा कि बरगदो पे भूत रहत है। अच्छा ठीक है, देखा जाए, कहूँ उतरे जो कहूँ तो दे जो जा, जो जा, उन्हें मार मत। और औलाद दे भूत सूत, वहाँ तबियत खराब है, जीव लाग है, लेकिन ठीक है, देखा जाए, अब का बताई। चलो ठीक है। चलत चलत यार अन्हेरो होइ गवा। और भैनवा कहत रहा, वो पेड़ो आई गवा है नजदीक, वो कहत रहा कि यहीं भुतवा रहत, लेकिन दिक्कत ना है, जोजवा लिहा हाँ। कहूँ आई गए सामने तो दह जोजा जोजा मारब, जल्दी जल्दी चली बाऊ, नहीं तो कहूँ पहुना हमरे मर मुराई गए तो दिक्कत हो जाई। चलिए आज उन्हों देख ले भाई। दादो ना अबही देखात है लंगिया से, न लंगिया मामे देखात है, कहाँ रह गए दोनों जने बाबू? और गौधिरियो होई गवा है, कौनो बात ना, आवत होइहैं, मामा तो चल दिहिन न। आज हमहूँ ही बैठी से, आज दोनों में जब मार होई तो बड़ा मजा आई, भिड़ाए तो देबे करेन है, हमहूँ ही बैठी थे, अब होबे करी मार। हम जला लिए का जोजवा हो, नहीं कहूँ मिल जाए भुतवा तब का करबे? और बरगदो के पेड़ो आई गवा है, तो जला ली दादा। जलतो ना है दादा। हाँ, अब आवे, अब आवे, बल भर मार होई, अच्छा तो हमार उनका देखा जाई। आए? तो सही भैनवा हमरे कहत रहा, चला है बात है। अच्छा रुक जाओ, हमहूँ जलाए ली। का बनना है अब्बे आज? आज इनके पूरा छुड़वाए देबे भुताई। देख जोजा जोजा मार के न सरऊ कहीं आज बनाए देबे। चला। आओ तू, आओ तू। अरे मामा, अरे मामा, अरे दादा हो दादा। का तोरे दोनों जने भिड़े आ रहे थे भैया। अरे पहुना तू? अरे तोहरे भैया, तू कहाँ आ गई, कैसे? अरे तोहरे कहा जी है, कहीं सरा की तोहरे खुरपी से ना हुमसत है तोहार मुँहा। दादा, हम जात रहे तुमसे मिले बाबू। हाँ दादी, अब ना जाओ भैया, हमसे अब कैसी कि मामा के दतो तो बैठ गए, मुँह देखो तो देखिए बहुत अगरती है, हम साख को देखे तो हम तो भगते आए हैं। ये का? ये लड़का है कि नहीं? दर्द है। अरे, हम आई। ए, सुनो। क्या रहा है? सुनो। आज के बाद एका ही तू हमरे घरे लेके आयो ना। एका ले जाओ, जान पाओ, और अपना आओ खुद तो आयो, लेकिन एका लेके आयो ना। मारी चल, चल, भैया, हम आखिरी काम लेके चल, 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 चल।